यही फंदवाइ दिहे है। अकेले पत्नियाँ रही थे। सबके घरे देखी थे, साफ सफाई होत बा, माल लिपात पोतात बा। हमरे घरे ऐसे कुल खड़ार भवा बाटे। सबके घरे लक्ष्मी यही, हमरे घरे तो कुलच्छनी जैसे। न लीप सकत ही, न पोत सकत ही। अब आप बूढ़ी बाबा, उ का का करे? सबेरे के टाइम उ खाना बनवाई कि जौन बा लीपे पोते। आ एक जो हमार हतियारा बेटौना बा, ओके सारे से पूछबे न करू, उससे महान नीच जन्मा बा। लेकिन मेहर गवा बाटे, जौन बाटे, अपने ससुराल के। एक बुला के लेके चली घरे दुआरे, बाबू पतनियान है, रच के काम धाम कराई। उ तो सार गवा है, सड़ुआइन के संगे मजाक करत करत हंसत होए। का कही, बुढ़ाई दाव बता खाना हम बनवत हई। अगर हमार पतोह होत आज तो बनाई के देत, एक तो हमार बुढ़ौना रत मार मोटान रहा। भेज देस पतोह उहन नैहरे, कई बात उहो बैठी बा तो ओकरे समझ नाई बा। अब दीपावली कपारे चढ़ी बा, काल्हि परन दीपावली बा। अब घर त माने आगे के लीप ले है, पिछवारे माटी लगावे के समय बची बा। का का करी? ओ गई होई, एक तो हमारे बाते घोड़ौना लतखोर, वो पहुँची गवा बाते मेहरी के लगे। अब खाना बनाई कि हम माटी लगाई? अब बूढ़ा के माथे हम बालू चालत है, हम मिस्त्री उआई जही, मिस्त्री उकावे के समय होता। का कही, ये कपारे पूरा ये बोझ भवा बाटे। हे बूढ़ा! का कहबा? तहार जौन बाटे, सागे चिरात रहे हैं, माटी ओटी लगे ना। तो का का करी? का का करी? तहार तो सागे चिरात रहे। ले जाबू सुबह से बैठ जाबू 500 लेके चिरात रहबू। लेके जल्दी से खाना पीना बनाई तो ली। बहुत चिल्लाबा। अरे तो मटिया ना लगबू, सबके घरे माल लिपात पोतात बा, रंगत चोंगत है। तुहिन तो पतोह भेज दा है ना, त आज ई दिन ना देखे पड़ते खाना बनावत है बुढ़ाई दाम। अरे तो हम सोचा दो चार रोज में तहड़ के ने चली गई ही। हमका जाना कि जइयो ने मुँह बांधी जाई। तो जा बोलाए के काहे नहीं लियो त? अरे का जाई हम समधियाने अपने। बना जल्दी खाना तो जा माटी लगाऊ। हाँ, हाँ, जल्दी से खींचू। मिर्गो, मिर्गो ही लगी रहत है। तो तू ही ना जल्दी से कह दे ना। अरे हम का कह दे? आ तू का करत है बैठे बैठे, यहाँ मस्त कहाँ बना है? अरे मोटका हूँ, मोटका भैंसा तू तो ही बैठी रहबू, समझो? हम उधर बैठे बैठे इतना ढेर के एक बोरिया तक बालू चालन है। समझा? हथवा ससुरा के फाट गया। फाट के चार कौरा होई अब का? हाँ, होई गो। देखे ना, ई खाना खाए लायक नहीं बचा अब हमार हाथ। अब तू तो ऐसे हाथ से ऐसे मछरी के ना छनियो बस। अब मत कर दे, वो गो वही मेहर के लगे बैठा बा। हम भेजा कि तू भेजू है? कहुआ के जो पतोहिया बोला लियाऊ। तुहिन तो पतोह भेजा है ना, ना ताज उ ना जाते। पठाई दे ही, उ गवा बात हत्यारा सड़ुआइन के लगे चिपका हुए। जानी था ओकर, ई हमारा आवत नहीं गऊ। अब ले ले तू ही, काफी बकवास आपन करे, समझे? जाने खाना बना, तो बकवास हमके सुनना नहीं कराते। हाँ, हाँ, जा, जो, जो, तुको सोहाता न होए। हम चली। चला, रेंगी चला, जाने। चलत है, चलत है, जड़ात बा, है, धीरे धीरे नेगत है, सुबेरे जड़ात समय बा, सबेर के समय बा, 10 बजत बा, सबेर के समय बा। अच्छा, हाँ। ई कहत है हो? हाँ जी। बाबू लागत तू कमवा करवाई लेत है, हम पछे भले 10 दिन और रहा कोई तो कुल फाइनल हो जात। छतक पर जा। छतक पर जा, हाँ। बस, ओलराई भरे के रहत है। ओलराई के रहत, नहीं, कहीं गिरावा जाइए भजन ना। यही वाला ले, असली बड़ा बा। हाँ, बढ़िया वैसे बनवावत हन दी। का है? हाँ। बाबू और अम्मा खूब गाड़ी के बले खट्टे होई हुई। सही कहत है। लेकिन ई बात ना बता नहीं, अम्मा खौसी हमार निकाल ले ना। ना बता, कि तू के पतोहिया हमारे से कहा दिया ना। नहीं, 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 बताओ ना, देखत है, बहुत बढ़िया बनावत है ना, अम्मा खाती नहीं। बहुत बढ़िया। ई है हमार अम्मी दई से सरिया ना कर दिया हो। अरे हम का जानी तुरंत का, हम तो कुछ नाहीं दे बिदाऊ, 1 रुपया तो एकरवा नाहीं पावन दे। अरे भाई, तू पावा चाहे ना पावा, ये 500 के है, एमे खर्चा नहीं लगा ना। अरे तो हमहू के कुछ बिदाई दे चाहे, या कई कई रोज ससुराल रहे उनका। जानत हो, पतनिया ना है ना, ऐसन देखा बाबू से कभो ना कहा ना, नहीं हमारे नैहरवा। नहीं ना, कम ना, हमारे ससुराल के बदनामी हो ना। चल। चल, चलाई हो जाने, देखी बुढ़ौना काम बा, चल, चल, मतलब बुढ़ौना बाबू, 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 हमारे अम्मा का कहते हैं, मगर हमारे अम्मा घरवा दुआरवा लीपे होते तो बहुत अच्छा। का कही, चलिए माटी सानी, न खाना बनाई पाई थी, न माटी लगाई पाई। हमार बुढ़ौनो वहाँ बैठ के बालू चारत होई। भगवान पता नहीं कहाँ मरत हैं। एक नाई हम के निपोर ले, यहन पता नहीं कहाँ के रखे हैं। पूरा ही। अरे का बरबरात है? जब नहीं तब कच, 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 कच। जब ऐसे करे के बरबराते हैं, पाए से कब हम ना चुप रहते हैं। अब बता, खाना नहीं बन पा हमार, कहा था माटी सान के लगा। हाँ, हाँ, तो सान के लगा, चल, वो पीछे, वो जौन उधरा वो के ले चल लगाओ, बढ़िया चिकन कर। हाँ, तू हमार मस्कहा बना है ना? मस्कहा का बना है? काल्हिन दीपावली में काल्हिन, समझे? तो चल, है मटिया सान दा, ले चल, तो हम लगाई दी। करे हम चलब, अब उधरे जौन बाटे, पूरा बालू हम चाला है, समझे? और अब चले हम यही माटी सानी। ई तो नन के काम है। हम पचे नहीं लगा के माटी ओटी। मैं नहीं लगाउत। बैठ के हम देखबा में पिलवास लेके। ये बुढ़ान के ज्यादा न चिल्लाओ कर, समझो? अरे चला जा परदेस। ये लेके, बेटा हो, बेटा हो, ये लेके मर जा बुढ़ाई दार में, समझो? चला जा। जा, जा, के धमकी देत है, हमार पगल चोदवा बेटा ना बा, ओकरे संगे रहबा, हमार के पतो हुआ तई। हाँ, खाना बने के देबे करे। अरे चला जा, दिल्ली चला जा, मुंबई चला जा, बहुत शहर है, कलकत्ता चला जा। हाँ, चला जा, के सुनावत है। हाँ, हाँ, चला तो जाबे करब। बड़ा आई है। जब ना चर, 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 थोड़ा चिड़चिड़ी भई बा। के पछाड़ी, के पछाड़ी, हाँ? अब बिरानी धइले तोरे पछाड़े के। हे देखा हो, हे देखा, पकड़ चोदवा आई गवा। देख, देख, तो लक्ष्मी नहीं, लक्ष्मी आई गई। ये आरती उतार। गोड़े गिरत है बाबू, आशीर्वाद दे। अरे जिया तो सदा नैहरे में खुसुरी रहा। काहे ऐसा आशीर्वाद देत है? निकल, देख तो चोदवा के देखे हैं। मुहवा कैसे टेढ़ करत है नन्नी? और का करी, बतउए? देखा नहीं, कैसे टोपी टोपा लगा के आई। अरे एकर कथी देखी? एकर माई ऐसा साल दे देबे ना कि ठंडी में एकर बिटिया मर जाए। लेकिन मर जाए जरूर, लेकिन चार किलोमीटर देखत रहिए कि ऐसा साल दे देबे चमकैला हवा। अब कम से कम इज्जत करा करा, ससुराल से आई है। ससुराल से आई है तो माया बांध के ले जाई है ना? इज्जत कैसे तू कहत है? बिटिया आके तू माया बांध के दे देत है? हाँ, देख ले अम्मा, देख ले। अरे, तू तो नहीं देते हैं? ए बाबू, बाबू। का? का करत रहे? बैठे, तू बैठे, बैठे, सही बात ना, अदरान जात है। काहे बुढ़ऊ रे बेटा, ना मारत है? देख ले माई, ये हमेशा झर, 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 झर लगा रहा है। हम कुल साल, साल धरा थे यहाँ धरे। माई सारा दिन तू तो बैठे है तो कर, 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 कर लगा है। ई सारत कहाँ भाई बरबरात के हम सारत है। कितना साने है? इके चौथा सारे भाई। अच्छा, अच्छा, ए अम्मा, चुप रह, चुप रह। बाबू, आज कैसे उधान? मरे बदे उधान है। अरे भाई, ये सठियान जात रहो, का करी? कर तूने हमके मनावत हम मर जाई? नहीं, बाबू, बाबू, हो शांत रहा। आई है, बाबू, मटिया लगी, अम्मा हो गई। अब बाबू की बातें है, सारी हाँ, चला लगाओ। लगी बच्चा। भरोसा ना जात पे लगाए। अरे यार, जब ओके इज्जत करे चाहते और ये चरचरात हैं। इज्जत करे चाहते, ये आरती दिखाई, दिखाई पैसी है। दिखाओ तो है यही। चल, पति, ये भाई के साल है, लगाई दे, चल, मटिया। चल, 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 चल। ये, यानी साल है, ये थोड़ से और जा लगाई दे। नहीं, सब क्या रखी दे, अम्मा? दे, हम जाके दे दी। हाँ, ले। रखो ना, ला, दे रहू। अरे, का तउन मॉडल युग कहन तब। बाबू, ऐसा ना कहा, जानत है, ये हमार अम्मी साल देसी हाँ, ये तो देखते ही है। अच्छा, हाय तो छुआ ना। जल्दी मेर के देहे बा तोर माई। अब आ कहत रहे बेटौना कि चला जा बाहर, हमारे बेटौना के लेके रहे। हाँ, हाँ, चला जा, अभी समझे? ए, बुढ़ाई तो उनके ड्यूटी जाए ना मिले, जही का। हमके चार ठे ड्यूटी मिले, समझे? चार ठे ना, ये कौन पग बजाने? कुल मिले हम। हाँ, जही हुई जहाँ रंडियन रहत ही, वही जही ना। ये करे लगा बुढ़ाई में। चल बापड़ी बा, ये कुल नासत के समझे? हाँ? रे, रिस लागत बाटे। ये बुढ़ाई दार में हमरे ऊपर इल्जाम लगात बाटे। चला जाओ रे सिला के त। चला रे जा फिर। खूब फैला के रह ले। ए बाबू, बाबू, ऐसा चला जा, त्याग दे। अरे, अरे, ऐसा ना करे बाबू, चला जा। अम्मा समझावा, अम्मा। जाए देते। नहीं अम्मा, अब बाबू चला जा, घर सुन लागे, देखा बुढ़ाई दा को तो बैठा रहा अभी सियान का नहीं। बाबू हो, अब ना हम बच्चे आई चल से माटी गोबरी। हाँ, हाँ, जा, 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 नहीं, त्याग दे, चला जा। जा, छोटू बालू चलो। हट, जा, तो आइए। अरे, हाँ, हाँ, जा रे, बुढ़ाई ना परेशान होते। ये माटी जो लगाई हम जाके जाए घरे। है जाए तो सरिया है। हाँ, जा, मैं जा। अगर बालू चालू तो ई साथ का करिया। हम का करब, हम खिलाऊ टाड़े चाहे के वक्त सब दिन कामे में लगी हैं। खेले जा रे। भाई, जा तो खेले मैच वैच। अरे, तो बुढ़ी में दिमाग खराब भया। ये आई बात तेरी दिमाग ससुराल से, ई जान मैच खेला या? तब का करे अब? करे माँ, ये चाहिए पता, जब तक बाप रहते तब तक गुंडाई कैले नहीं, खुद ही ना काम करत करत अटक के मरा। हाँ, सही बात है। चला जा, मर जा, मर जा। अरे नहीं बाबू। ए बुढ़ाऊ, अब न मरल है, राड़ ना होई जाब। तू तो चाहत है कि हम राड़ हो जाई, समझे? तबे सारा दिन हमके बरबरात रहत है। नाही बुढ़ऊ, बड़बड़ाई थे, जेकरा मतलब राड़ होई कि नाही। सोचत है हमू जल्दी न मरी, जौन बात है अपने नाती ने तो रोक रच के बियाह हुआ कइले, रच के सब दिन से बचा। देख ले, समझी के, देख ले, ये तरह थोड़ी है। जाया तू सब दिन ये चपक रहा। हाँ, यही तो सोचत है हम। बाबू कजिया मत करे, जा, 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 तू अपन काम कर। ये सदा हमके देख के जरत रहती, हम जाते जाई। अरे जाते ने, जाने। जा बेटा, ना ते खेल। हाँ। और जब हाँ। पतिया ते मटिया लगाई दे, हाँ? ए, बढ़िया तहूँ लगाए, जाने। जाए में, अब हाँ, लगाई ले जल्दी से खाना बना अरे, खा ले। चाउर लग ले कुकी, रच के। अपन लेके जाते हैं। नहीं, आओ, रच के ले। हाँ, तुम्हें जगह ओती कम नहीं है। लेके जाते हैं। जा। खेत से जल्दी ही आया है। आए के जल्दी जाओ, जो।